हाँ, खूब ढेर के पैसो। ओ देखा, हमार जास के हाथे में चला गए हो तो मिलू, जास कलुआ के हाथे में तो भैया नाहीं। लाग त गए। काव करत हैं? अरे, इहे खेतवा सींचत हई, और काव करत हई? चला ठीक बा, सींच दिहा ना। हाँ, हाँ, लाग गए बस। चला गोबरा बा, और ओका जहाँ हम पाथी थी गोबरा, वहीं जा तू पूरा आ। अरे मटकी, हम गोबर लेके जाई रे? गोबर न लेके जाबा तो और काव करबा? हमहू जौन बाटे जावैया है बाजार। अरे तो अपने लेके जात रही। नहीं तो आज लेके जा, पूरा आवा। इहो करे के पड़ी? और का? चला गोबरा उठा दी, लेके जा। चला। चलत हई, तू तो के काम बताए रहा तू, जौन कहियो हम कहे न होई। अरे मार्केट जाए के बाटे। चला। चला ले। मटका, का रे मटकी, जो केहू देख ले तो हमारी इज्जतिया लीलाम ना हो जाए? तोहार इज्जतिया का होई? का हमरी इज्जत ना बा? इज्जतिया हमरे बा, तोहरे नाय। लिया उठावा। बतावा, गोबर लेके जात हई, और जो कहूँ सार कलुआ मिल गया, तो जान ला पूरे गाँव बाँट दे। बाय बड़ी परेशानी। तो कौन तुम्हें हैरानी है? हमें कौनो हैरानी नहीं बा मही। और मिला सार तो जान ले बहुत चिढ़ाए हमका। चला केहू बाय नाय। चला। बगिया में केहू बाय ना, ले चला। केहू बाय नाय। आ लदाए दीन मटका। अबहीं तक हम गोबर ना फेंके रहे। रुक जा, रुक जा। हे हो, रुका। का हुए? अरे अब्बे तू जाबा तो ही बाझ जाबा, केहू आई जाए तो बतियाइन लगबा। हम जाई ले आई परसिया, और वैसे लेते चला, और तब हम तैयार वैयार होके आई। अरे तो परसिया ऐसे लेके टांगे जाई हम? अरे लावत है। तो लौट के आओ ना। ये तो रे मटकी के। ए, ले हाँ, ये टांग दिया। हाँ, अब हम तैयार होके तुका बगिया में मिलब, अच्छा? जा। अच्छा, जल्दी आवा। हाँ, और कूरे के हाथ वाथ धोए रहे, हम अब्बे आत ही तैयार होके। ए, तो मटकी गजब की। कहूँ जो कलुआ सार मिल गया तो आज बहुत मजा ले। कलुआ सार मिला तो मजा जरूर ले हमार। अच्छा, चली देखी। कहूँ सार कलुआ देखाई गया तो बहुत मजा ले। आवत बा सार। लगा के ओठ लाली जब देलू मुस्काई, जनवा मारेलू भौजाई, जनवा मारेलू। हाँ? अरे झगरू दादा, गोबर। अरे बाप रे, हो झगरू दादा, हैं? ई कहिया तू इतना बड़ा मेहर बसा होइ गया? का बा? अरे, वह मटकी यार ना, हाँ। बाजारे जवैया रही, कहीं ले जाते, आज फेंक देते, और कहीं हम गोबर फेंके रहे ना। अरे, तो कवन पता? अब बुढ़ापी बेरा तू मेहर बसा होइ गया हो। जो हमारा राजू इसने कहा। पार सवार तो टांगे, कहा हो? अरे भैया, वह मटकी टांग दी, कहीं जौन बा, तू कहूँ बतिया में बाझ जाबा, एकर लेहे चला, हम आवत हई। बस कहीं है, हमरे मटकी हमें कुछ ना करे दियत। अहे देखा, गोबर भर के लावत है, हम पूरे गाँव में कहा। हाँ। अरे नहीं यार, गाँव न कहा, बड़ी बेइज्जती हुई यार, गाँव न कहा। चली भैया, फेंक दी। हे दादा, फेंक तो द्या, लेकिन आज हम देखेन, मान ले हम केहू के न बताउब, बिहान का मगरुआ देखे तो जान ले प्रसाद ही अस बाँटे गौवा भरे में। भाई, केहू बता ना। नहीं बताउब, ना बताउब। तो बताना, हम जल्दी फेंक देते ही। लेकिन बैगवा काहे टांगे है? अच्छा, दूर से हम खड़ा होइके देखिए का करत है। देखी, मोटकी जब बाजार जात बा, तो पैसा जरूर धरे हुए। आहा, 100-100 के, 100-100 के। एका निकाल, निकाल, हम धइ ली। अब मोटकी आज हमार नुकसान करावत बा ना। अरे, हम 300 रुपया रोज कमाई थी। अब मोटको जौन बा, या देखा, ये धरे हैं इन्हीं में। हाँ, 100-100 का, देखी सार कलुआ ना देखत बा ना, देख ले सार, बता दे। हाँ, देखा, काकी के परसिया में से ऐसो दादऊ निकारत है, 100-100 के नोट धरत है जेबिया में। चलत हई, अब्बे हम झगरू दादा से कह दिया कि हमहू के दिया कुछ ना, हम घरे बताए दिया। हाँ, मोटकी काकी का हमरे पैसा ले लई है, आवत है। चली निकल ली मोटकी। कक्का, हम देख ले गए। हाँ, तू रुपया निकाल के जेबी में धरे है। का देखे बे? जौन 100-100 के नोटिया निकाल के धरे थैलिया में। ओहो झगरू दादा। हैं? तू चोर हया? अरे राजू, मैं क्या चोर है? हम नाहीं जानत रहे राजू, इतना बड़ा चोर है। हमरे काकिन के पर्स में से तू जौन बा 100-100 रुपया के नोट निकाल के थैली में धरे है। अब्बे मोटकी काकी से हम बताउब। तो देखे बे। हाँ, देखेन की तो है। हैं? 100 ठी रुपया हमहू दे दे। तो साथ फंसाए दी सब। दिया, ना दिया दिया तो ना, साथ हम बताए दिया अब। अच्छा, ले 250 रुपया, लेकिन बताए ना। हाँ, ना बताए। ना बताऊँ, ना बताऊँ। लेकिन बताया ना। ना बताऊँ। कह दिया ना बताऊँ, हमरे बात की विश्वास ना है ना। अच्छा, ले 100 रुपया, धइ ले कल्ले मा, और बताया ना, ना तो मोटकी बोले। ए दादा, 10 रुपया और दे दे, रुका। नहीं, हम ना दिए वो। हम चले जा, मोटकी बाजार जवइया बा। अरे रुक, अरे कुल पैसा खतम हो जाए, फंसा अरे ना। रुक बा दादा, अब्बे उब्बे करी है वो। तंची बतला दिया, हैं? तबीयत पानी आपके ठीक बा? हाँ भइया, ठीक है बा, जवन कुछ चलत बा। हाँ। हाँ, सर्दी हुए जनबे करत, खांसी खुर्रा लाग रहा अरे है। तो माठा वाठा पी ले। ए राजू, नहीं के माठा पिए पे खांसी मिट जाए कि खांसी और जोर हो जाए? भगता दादा, हमरे पकड़ ले रही करियई सर्दी। करियई? हाँ। पैसे सुन नहीं के, वो करियई ना रही। हाँ। अरे तोका काली क माई पकड़ ले रही। तबे तू सारे करिया है और तोहार कल्लू ना परा। कहो दादा। हैं? ये काली क माई के रही? अरे तोहरे माई क माई। हाँ? हमरे नानी? हाँ, हाँ। तब भाई तो करिया रहबै की। तब भाई तो तोहार नाव कल्लू परा। हाँ। हाँ। दिलवा ले गइले, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के। अरे कलुआ। का काका? अरे वो देख, नए जमाने की नई फसल, एकदम चपुआ माल आवत बा। हाँ काका, ये काका, बहुत चपुआ माल बा। का जनी काव करे लागे, बहिना लौटे। अरे काका। हैं? बहुत चपुआ माल आवत बा। का सारे नजर लगाए दे बाद में दूर से? अरे का करी, वैसे देखत है, आवत बिया लका लक, लका लक, हैं? बहुत चपुआ माल बा। अरे दादा, चुप, चुप, चुप। अरे भाई, चुप। अरे दादा, चुप। अरे सारे, इतने दिन के बाद देखे के मिली बा। जानते हैं? अरे दादा, चुप। अरे का भाई सारे? अरे काकी। अरे इसके कौन काकी? बजाए दिया हमको ही माँ। काकी? हाँ। अरे ई तो नए मॉडल में आवत बाज के सो। अरे हमरे मुँह से ज्यादा बंद निकलवा दिया तू। बे सारे कलुआ, तू सारे नहीं के पहले न कहत रहा यस ना यस बे। अरे काका। का बे? काकी हम्मे देखे गुस्सा, हमार मुँह खराब करवाया। हम जात हई, कल्लू ससुर चलिन, तू यहीं बाझा। ई तो सार निकल गया, हमें बझाए दी। हे। हैं? देखा हम नीक लागत है। मटका, अरे तू बहुत नीक लागत है, एकदम सेल्फी लिए लायक बने। अब बे जब मटका बजरिया में घुसबू ना, तो चार कुकुर तुम्हें नोच देबे। अरे तू ना पुराने मॉडल में हया, तुहे यह ठीक बा, और हम नए मॉडल में हई और नए मॉडल में कपड़ा पहिर के चलब। तू पुराने जमाना क हया और पुराने जमाना में तू ठीक हया। और सुना, हम नए जमाना में रहब और जे हमका देखे ना, उ तर जाए। अरे मटका, तरी ना जाए, उ सार मर जाए। कलुआ उ सार देखा मजा लइके गए। तुमसे बोलबे बेकार बाय। हाँ मटका, बोलबे बेकार हइये बा। हम पुराने जमाना के हई और पुराने जमाना में रहब। हमार पर्स लावा। ले अपन पर्स। का हो काका, काहे दोनों जने जोन बा झगड़त है आपस में? ए, कल्लू भैया। हाँ। अरे तनी देख ले अपने काकी का, देखत है नए जमाना की नया मॉडल हुए ये। का देखत है भाई? बुढ़ापी बेरा देखत है इनके। हाँ, बात तो वैसे, लेकिन का भाई, नीक तो लागत ही है। भगा राजू, तू ही है मजा लियत है, नीक लागत मजा ही। कहाँ लियत है? कितना सुंदर लागत ही है काकी हमरे। अरे, बहुत सुंदर लागत ही। अहे काकी। हाँ भैया कल्लू। तंची छोट छोट पहिरा कर। तो हो भैया कल्लू मजाक करत हैं। नहीं, मजाक का करत है, ये नीक लगबी ते। कल्लू भैया, हाँ। जनबे करत है ठंडी के महीना बा। हाँ काकी। और तू तोहरे काकत ना, तू उनका जनबे करत है पुरान मॉडल का है। तो जनता है, हाँ? जनता मनई है। आओ। हाँ। और ठंडी मा भैया ठंडी लागत, अभी इनकी खान हम रह पाउब? हम काकी ऐसे कहत रहन, आजकल ढोली देखाऊ कपड़ा चला बा। अरे सारे कलुआ पगलाई गए का? देखत ना है अपने काकी का? है? जींस पहने, मटका वाला, इनके ठंडी लागत बा। अरे त का करे? ठंडी घुसे न जौन बा धोती पहिरे रही है, तो हाँ, पहिरे है। हाँ, हाँ भैया, अब सही बात कहे कल्लू। देखत है, एका पहिरे रही, ठंडी ना लागत भैया। तू सारे वहीं परसन लगाए है। यह धोता पहिरे रहा, वहीं ले ठंडी लागे। अच्छा, तू रह गया, हम पुराने जमाना क हई और पुराने जमाना में रहब। ठीक बा काकी, तै पहिर। चलो। अरे पतरका बच्ची, हियाँ आवा। हाँ, हाँ, बुलाए ला पतरका का। अरे दीदी, ई तू हा? हाँ, ठीक ना लागत बा? हे भगवान, हम कोनो सपना तो ना देखत हई। हाँ, हाँ, देख लिया, देख लिया, ये तोरे दीदी हुए। ई नीक ना लागत बा? अरे दीदी, बहुत सुंदर लागत हो। अरे तो, और तोहरे भैया के तो नीके ना लागी, तोर जेठे का। कहे द दीदी, वो सब पुराने जमाने के मनई। हाँ, सही कहू पतरको। सब नए मॉडल में रहा जाए। हाँ, तुहू देखा कितना जमत गया, लेकिन एका पहिरू ना, आज के बाद छोट छोट कपड़ा तू पहिरू, हाँ। चुप सारे कलुआ, कब से तू सारे अंटे बंट बकत है, अरे परसन पे परसन, परसन पे परसन लगावत है, पर खबरदार बोला ना। का हम बोली राजू नहीं के, पुराने जमाना के मनई तू, हमरे काकी कितना नीक लागत बा बतावा। हे पतरकौ। चल लौंडा देखे, अब देखा कस मुस्किन है। लड़े दिया। हाँ। हम सोच चला निकल ली बाजार। हाँ दीदी, सही कहा, चला चला। सब। लड़े। बस खबरदार कल्लू बोला ना। का न बोली दादा, तू हर जोता हर जोता है, देखत यहाँ जौन बा तू हम जब से आया है, खाली हमार मजा लिया था बस। दीदी हो। हाँ। आज जौन बाटे ना, हाँ, हाँ। अपने सब खूब ढेर कुल्ले शॉपिंग करा जाए। हाँ, खूब ढेर के पैसो। ओ देखा, हमार जगिया तो ही तो बड़को लगा रही है। अब का होई? वहीं तो कुल रुपये वही धरे है। अरे चल, चल, चल। बैगिया बड़को लगा रही है। हाँ, वहीं तो रही है, अब का लियब? जा दीदी, हम तो सब अरमान पे हमरे पानी फेर के काम करा, जल्दी चला। हाँ, चला। जल्दी चला। बस कल्लू, खबरदार, अब तू यहाँ रुका ना, ये तो कल भाग जा। का हम कहिन दिहन दादा, जा थई जा राम। बड़का। चली के बाजार, तू सारे बैठ के ही, अब यहाँ के है? अरे बेगिया हमार। बेगिया? हाँ। जब बजरिया गई तू ना ले गयो? कहाँ ले गए ना, तू इनको तो दे रहे हैं। इतना सार कलुआ लेके गए। अरे राम रे राम, हमार सारी कमैया वही बेगिया में रही, अब काव करी? बस खबरदार मत बोलू ना। ई जौन बा तू टॉप मॉडल पहन के जौन गई ना, बजारे, बजारे, बजारे रही हो, 300-300 रुपया लायक रहा, कमाई दिए थे तुमका। बतावा, सारा पैसा में धरे रहू का? हाँ, वही तो कुल धरे रहे। अरे, तू हमें लल्लन टॉप करके हमें पूरा टॉपे बनाए दी, हाँ। हाँ, हम बनाए दिहन। अपना वहाँ पहन के चली। ठीक, कैसी? ओहो, अब का होई दीदी? अब तो तहार सारी, सारी कमैया चलिन गए। अब तो बर्बाद होई गऊ दीदी। अरे, हम एकदम बर्बाद होई गए, का बताई? क्या देखा हो सकत कलुआ दे दिए? अरे, का दे दे? यमराज के हाथे में चला गए हो तो मिलू जात। कलुआ के हाथे में तो भैया नाई मिले बाटे, तो अब का होए? अच्छा, चला देखी। हाँ, चला, चला कल्लू घरे। चला, एक ठे तसल्ली भले तो आएला।